अरे मोरी माई हो, झुन्नी ललवा अउ दरोगवा मिलके सारे बहुत मारी मारे है। अरे छेदी काका, अब तो यह शुक्र मनावा कि सारे जिंदा छोड़ दिहिन, नाहीं त हमें तो लागत रहा सारे गोली मार दे होते अपने सबका। ए भद्रकाली। अरे भाग रे सुखवा, डाकू आइगा सार डाकू। अरे भागा छेदी काका भागा। अरे डाकू भैया, मारे ना हमें, मारे ना हमरे सबका। अरे कुछ नाई ना हमरे घरे में, कुछ नाई ना, एक्को रुपया नाई ना, का लूटे आया हमरे घरा? अरे छेदी काका, आज डरा ना, हम होई हम, बनवारी पांड़े। बनवारी पांड़े? हाँ छेदी काका, अरे पहचान ना पाया हमें, जा यार। अरे बनवारी भैया, तू तो यार डरवाइन दिहा हमरे सबका। एक तो काल वैसे हमरे सबका मरवाए या फंसाई के, और फिर आज आया डरवावे डाकू बन के। अरे बनवारी, काल केतना दाए पूछन हमरे सब, केसे बदला लेवइया है, केसे लेता है, नाम गांव पता कुछु ना बताया। और सारे लइ जाए हमरे सबका हुआँ फंसाए के वो अपना भाग लिया। हाँ, हमरे सबका सारे पकड़ लिहिन झुन्नी ललवा और दरोगवा। ए छेदी काका, हम तोहरे सबका फंसाए के नाय भाग रहन, वो हमरे लेटरिन लाग गए रही ना, तो वह चला गए रहन लेटरिन करे, और ओकरे बदिया आई देखेन तो तोहरे सबके पता ही नाय रहा। अरे का पता रहे, सारे तोरे जाए के बाद हमरे सबका बांध के सारे लइ गए और जवन बेल्ट के मार मारे है, यही जान ले सारे पूरे देह में गोइयां परी बा हमरे। छेदी काका, सुखे भैया, तोहरे सब चिंता ना करत जा, ई जवन मार मारे बा तुमका झुन्नी ललवा ना, एके बदला तो हम जरूर लियब। अरे रहे दिया बेटा, रहे दिया, बदला बदला ना लिए के बा हमें केहू से, जवन होइगा होइगा, रहे दिया अब। अब की कौनी खान जान बच गए बा, नाहीं सारे मार डरइहैं हमें। अरे छेदी काका, डरा ना, हम तोहरे साथे हई हो। चोटिया भले तोहरे सबका लागी बा, लेकिन दर्द हमरे अंदर होत बा। हाँ, तोहरे सबका जितना बेल्ट मारे हैं सारे, एक एक बेल्ट का हिसाब लियब हम। हाँ, बदला लियब उन्हन से सारन से। अरे बनवारी भैया, तोहरे हाथ जोड़त हई, चला जा भैया, हमरे सबका हमरे हाल पे छोड़ दिया। बदला बदला ना लेक बा हमरे सबका अब केहू से। अरे सुखे बेटा, डरा ना, हम हई तोहरे सबके साथे। हाँ, जब तक बनवारी पांड़े जिंदा है, तब तक तोहरे सबका आँच ना आवे दियब एक्को। आज से जान ले, हम तोहरे सबके बॉडीगार्ड होई। ओ झुन्नी लला तोहरे सबका मार के जान लिया, अपने जान के दुश्मनी लेहे बा तोहरे सबसे। पहले हमरे ही दुश्मन रहा, अब तोहरे सबका ही दुश्मन होइगा बा। और दुश्मन के दुश्मन दोस्त हुअत है। तो यही बात पे आज जान लिया, अपने सबके दोस्ती जौन है अब और मजबूत होई। अरे बनवारी बेटवा, छोड़ा ई सब जंजाल, अब ज्यादा प्रवचन ना सुनावा हमरे सबका, हमरे सबका हमरे हाल पे छोड़ दिया। कौनी खान सुई दवाई कइ के अब ठीक आई जावा जाए एक आध महीना में, फिर आपन काम धंधा करा जाए, कौनी खान मजूरी धतूरी कइ के जिंदगी गुजारा जाए। हाँ, सही कहत हैं छेदी काका। जा बनवारी भैया, तू जा अपने घरे, आपन देखा, हमरे सबका छोड़ दिया। अरे यार छेदी काका, ई मजूरी धतूरी कइ के तू केतना कमाए लेबा, यह बतावा हमसे। ज्यादा से ज्यादा एक दिन के दिहाड़ी केतना मिल जाए तोहरे सबका, हैं? 100-150 ना, वैसे ज्यादा तो मिले ना। और यार 100-150 के तो तोहरे सबके दारू मुर्गा होइ जात हो एक दिन के। हाँ, उ तो हइये बा बनवारी भैया, बिना दारू मुर्गा के हमरे सबके चलबे नाहीं करत। अरे, इहे दरुइये पी के तो हमका इहे जियत हई, नाहीं तब तक हमार राम नाम सत्य होइगा हुअत। यही के मारा छेदी काका, ई गरीबी के जिंदगी से बहिरे निकरे के ताईं हम एक ठी बहुत तगड़ प्लान लाए है तोहरे सबकी ताईं। अरे, कौन प्लान हो बनवारी बेटवा, कौन प्लान? छेदी काका, प्लान इतना तगड़ बा ना कि एक्के दिन के काम बा, एक दिन में काम करबा तो एक साल बैठ के खाबा, इतना रुपया कमा लेबा। ये कवन काम आ हो बनवारी भैया, जे हम इतना कमाई बा? बतावा भैया, बतावा। अरे, गरीबी से तो हम बहुत तंग आइगा हई। हाँ बनवारी बेटवा, बतावा, बतावा, जवन काम होए राजू, चाहे जितना मेहनत वाली काम होए, जाने हमरे सब कइ लिया जाए। अरे काम ई बा, चल के झुन्नी ललवा घर में डारे के बा डाका। का? आ बनवारी बेटवा, राजू, डकैती वकैती करा जाए हमरे सब? अरे रहे दिया बनवारी भैया, ये अपन प्लान वलान। हाँ, भूखे मरी जावा जाए, लेकिन ई डकैती वकैती ना करा जाए हमरे सब। अरे तोहरे सब डरा ना, हम रहब सथवा मा। हाँ, सब कमवा हमहिन करब, बस तोहरे सबका हमार सहायता करे के बा। जान लिया कि मेन डाकू हमहिन रहब, आ तोहरे सब खाली हमार चेला चपाटी रहबा। अरे बनवारी बेटवा, ई तोहार प्लान हमें बहुत गड़बड़ लागत बा, बहुत खतरा एमा देखात बा। अरे छेदी काका, बिना रिस्क के दुनिया में कुछ बाय ना। कहा नाहीं ना, खतरे से खेलने वाले ही खिलाड़ी होते हैं। हाँ, अब जे दूसरे के फंसाए के भाग जाए, उसे बनवारी कहते हैं। अरे सुखे बेटवा, यस बात ही नाहीं ना, हम भागब ना तोहरे सबका छोड़ के यार, तोहरे सब चिंता ना करा। रे छेदी काका, हमें तो एकरे सारे के ऊपर एक पैसा के विश्वास नाहीं ना। हाँ। या सारे पहिले सोच लिया, अच्छा तोहरे सब एकदम सोच लिया बढ़िया से नीक के कि तोहरे सबका रोज दारू मुर्गा खाए के बा कि वह नून रोटी खाबा। अरे बनवारी बेटवा, चला जाए, हमरे सब चला जाए, हमरे सब प्लान में शामिल हुआ जाए। अरे छेदी काका, ई का कहता है? अरे चल बे सुखवा, एक दिन के तो काम बा, एक दिन काम होई जाए सारे, एक साल बैठ के खावा जाए दारू मुर्गा। चला छेदी काका, तू कहत हा तो चलत हई, नाहीं त हमार तो मन नाहीं कहत रहा। हाँ तो बतावा यार, क्लियर करा, नाहीं त हम जाई, हमरे पास इतना फालतू टाइम नाहीं ना। हाँ बनवारी बेटा, हम सब रेडी है, रेडी है, हमरे सब चला जाए, हमरे सब। हाँ भैया, हमहू चलब, हमहू चलब, चला। हाँ भाई, कि हम मर्द वाली बात। चला फिर तैयार हुआ फट्टा धनी। आज चल के झुन्नी ललवा घरे में सारे डाका डारे के बा तो डारे के बा। हमें भाई बहुत हिसाब किताब करे के बा ओसे सारे से। हम जब तुम कहे रहा सार 1500 रुपया दियब, लेकिन अबहीं तक सार एक्को चवन्नी नाहीं देहे बा। चला बनवारी बेटा, अब डाका डारे के तैयारी करा जाए। हाँ, हाँ, चला, चला। अरे मोरी मैया रे दैया, एतनी रुपया! हाय राम, एतना रुपया तो हम पहली बार अपने जिंदगी में देखत हई। अरे सारे सुखऊ, कहत नाहीं रहन हम, झुन्नी ललवा घर में महन्नो रुपया बा। अरे सऊदिया कमाई आ कुली। हाँ बनवारी बेटवा, देखत हा सोनवा चंदिया बहुत ज्यादा बा हो। कुछ ना तो 15-20 लाख के तो होबे करे सोनवा। शायद सोनवा कितना महंगा है। हमरे साथे रहबा छेदी काका तो देखे एक दिन तू करोड़पति ना अरबपति खरबपति बन जाबा। का दुलहिन, आज के हमरे मुहारे ऊपरी आए परिउ? अरे झुन्नी लाल काका, उ जवन रुपयवा दिए कहे रहे 1500, तो उहे दे देता। बहुत परेशानी बा यही साइत हमरे घर में। सब्जी पाती लावे त पैसा नाई ना को। दे देता दादा वह पैसा 1500। अरे तनी कंगाली आइ के बनवारी पाड़े घरे में। अच्छा, चला घर में चला, दिया था अलमरिया में से निकाल के तुमका 1500। हाँ, चला दे दिया, दे दिया झुन्नी लाल काका। अरे सारे सुखा, देर ना कर सारे, जल्दी जल्दी कुल रुपया भर ले बोरा में। आई जौन गहना गुरिया बा, यहाँ कुल भर ले। हाँ, भर भाई बनवारी भैया। हाँ, आवा दुल्हन, आवा, चली आवा ई ओरिया। ए मोरी भैया, कौनो आवत बारे का? ए, भागा छेदी काका, भैया, झुन्नी लाल काका हुए। छेदी काका, अरे सारे सुखवा कहाँ भागा तो नन? ए सारे रुपया तो ले चल कम से कम। अरे मोरी माई, ई कौन सार हमारे घर में डाका डाले बा? अरे मोरी माई, ई तो डाकू है, डाकू। अरे दुल्हनिया बचा रे हमार कुल रुपया, तैका 5000 रुपया दे बचाए ले। 5000 रुपया? तू चिंता ना करा झुन्नी लाल काका, अब इनका हैया कटोरी डाकू हम पाकू बनाई दी। अरे मटकी तो हियाँ कहाँ से आई गए रे? अरे छोड़, छोड़, हमें मार, हम वही रे बनवारी, बनवारी पाड़े। अरे चुलबुला के बप्पा तू हुआ? हाँ, ई बनवरिया आया सा डाकू बन के आए बा हमारे घर में डाका डारे।